तुमका जो है गोली मार देबे अगर रुके ना, बता दे रहे। हम ना रुकब, हम ना। रुक, अबे पागल रुक जा। हाँ? कहाँ लिए जा रहे हैं अबे? रुक बे, रुक बे। अबे रुक जा, अबे रुक जा। अबे रुक जा ड्रम, अबे ड्रम, तू कहाँ गवा? अरे दादा, अबे कहाँ चला गवा? अरे बाप रे बाप, अरे थक गए। आओ, तो ऐसा केस लगइबे कि जिंदगी में कभू जमानत ना होई है तुम। अरे बाप रे, अरे दादा रे दादा। अरे, अबे रुक जा, अबे पागल नहीं का, रुक जा। ए, रुक जा। हाँ दादा, मर गेन इका ड्रम दौरत दौरत लादे लादे थक गेन। अब हमसे भागा भागा नहीं जात, चाहे यू दरोगा हमरे गोली मार दे, वो हमका मंजूर है, लेकिन अब हम यू ड्रम लाद के नहीं भाग पाए। अबे रुक, हाँ दरोगा साहब, मारे ना, मारे ना साहब, मारे ना। इधर आ, इधर आ, पागल नहीं के। हाँ साहब, हमका मारे ना, हम गरीब आदमी। अबे गरीब आदमी, साले पागल। पूरा दम निकल गवा दौड़त दौड़त। यू ड्रम लेहे, नीला ड्रम लेहे, तो यू हमका देख के भाग काहे लहे? साहब, आप हमका दौड़ाए रहे रहो तो हम भाग रहे रहन। पुलिस देख के हमार वैसे वो फट जाते है। ऊपर से तुम हमका दौड़ाए रहे रहो। दरोगा साहब, हम बहुत डरे देन, पुलिस ने हमका जाए दो। तुम यू ड्रम लेहे कहाँ जाए रहे रहो? यू दौड़ काहे रहे रहो? तुमका पता है आजकल यू नीला ड्रम कितनी खतरनाक चीज बन चुका है? हाँ? हाँ? तुमका है मालूम? हमका साहब का मालूम ना, हम पढ़े ना लिखे, गाँव में खेतन में काम करी दिन। साहब, हमका जाए दो, अब्बा देर होइ गई तो बहुत मरिहैं। अरे पागल आदमी, आजकल यू पूरे देश में है नीला ड्रम देख का आदमी अच्छे अच्छन के हवा टाइट हो जाते हैं। और तू पुलिस का देखे और फिर नीला ड्रम लेके भाग ले है। और अतना हमका दौड़ाए है, अतना तो हम पुलिस की ट्रेनिंग में नहीं दौड़े रहन। हैं? अरे साहब, तुम हमका दौड़ा रहे हो तो हम भाग रहे रहन। हम यू ड्रम ले जा रहे हैं अपने घर ही। अच्छा, यू बता, हाँ। यू ड्रम कहाँ ले जा रहे हो? सच सच बताओ न, ऐसा तुम्हरे ऊपर मुकदमा डरिबे, ऐसा मुकदमा लगइबे कि जिंदगी में यहाँ तुम्हरी जमानत ना होई, बता दे रहे हैं। ये साहब, ड्रम का हुआ कोई बड़ा अधिकारी होइगा, काय का लेके अगर ले जीबे तो केस लाग जाई। हमरे वहाँ साहब शादी है, इमा पानी भर के हम मेहमानन के अपने पिएबे, बर्तन धोइबे, इके खातिर ले जाइत रहन। अरे तो बेवकूफ आदमी, अगर तू इका इमा पानी भर के अपने मेहमानन के पिलावे के रहे, तो तू हमका देख के काहे भागे? साहब, बता दो, हम पुलिस देख के हमार फट जाते हैं, ऊपर से तुम हमका दौड़ा रहे रहो, तो हम कहन ला भाग ले, ना तो हमका कहूँ तुम मरिहो, हम ना जाते हैं ड्रम वाला। अच्छा, यो सब हमको नहीं जाने थे है। अब तुम जो है थाने चलो। थाने का है साहब? हैं? थाने का है? अब अतना हमका दौड़ाए हो, तो दौड़ाए के लिए कुछ तो मुआवजा तुम्हरे ऊपर पड़े के चाहिए, दो चार डंडा पड़े के चाहिए, तो तुमका थाने चलो। तो इनमें गलती साहब तुम्हार है, तुम जानत हो हम ड्रम लेहे जाए रहेन, तो तुम काहे हमार पीछा कइले हो? जा यार साहब। फिर पागल, रख, रख, नालायक नहीं क्या? नालायक नहीं क्या, यू ड्रम आजकल इतना खतरनाक। अच्छा, ये बता, हाँ। बियाह भवा तोरा? अगर बता देन बियाह होइगा तो ड्रम ले जाए नहीं दी, लेकिन इका झूठ बका दे। साहब, बियाह हमार कहाँ भा? अब जो है हमार बारात आवे वाली है, तब है मैं खाना पानी खातिर ले जाई ड्रम। अब है परसों हमार बारात है, तब है ड्रम ले जाई। सच बताओ हमका, मेहरुआ है कि नहीं है? हाँ साहब, मेहरुआ है, बियाह होइगा हमार। बियाह हुए बगैर तुम्हारा मेहरुआ आएगे, हैं? झूठ बोला थे हम। अरे साहब, हम डरे थे पुलिस ने, जाए दो साहब हमका। अरे मेहरुआ है तुम्हारी, इकी वजह से तो और ना ले जाए देबे तुमका ड्रम। मेहरुआ तुमका परेशान करत है का? मेहरुआ हमका मेहरुआ तो नहीं मंगाई थी? अरे साहब, मेहरुआ हमका जरूर परेशान करी है। मेहरुआ, वह हमका रात में खुदे रोज मारत है। हाँ, वह तो मंगाई से कि ले आओ जाके, हाँ। और सीमेंट की बोरिया तो नहीं मंगाई थी? नहीं, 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 नहीं। हैं? नहीं, बोरिया कहाँ? ध्यान रखो, सीमेंट की बोरिया ना मंगावे पावे। ठीक साहब, ये याद रही। इमा पानी पियाए का। हाँ। और वापस तुरंते जमा करिया और घर में ना रखे हुए का। ठीक, ठीक। सुनो, हाँ। कुछ खर्चा पानी देओ। कैसे? कैसे? अतनी देर से हमका दौड़ा रहे हो पागलन तना, हमका कुछ खर्चा पानी देओ। खर्चा पानी? थाने ले चला बहन। अरे, अरे, अरे साहब, रुको, खर्चा दे। ला इधर, ला। 12 रुपया साहब ना ले, यू घर का जो है बिहाव बारात है, उमा लागी। साहब बताओ, सारे रुपया हमार धर लेहो। सुनो, इका तुरंत काम खतम होए, तुरंत वापस घर का पहुँचा दो, क्योंकि बहुत बड़ा कांड होइ चुका है इमा। का साहब कांड होइ गा है? अरे, एक मेहरुआ अपने आशिक के साथ मिलके, हाँ, दुई बोरिया सीमेंट डार के आदमी के अपने काट के हम यहाँ जमा दीत रहे। तो ही बड़ा खतरनाक साबित हुई अगर घरे यह मारे तो दौड़ा रहे रहन तुमका, पागल समझे हो का हमका? हम नहीं जानते हैं साहब। इका तुरंते काम खतम है, तुरंते हम देबे, 1 मिनट घर मा नहीं रखो। घर मा ना रख्यो ना, फिर हमका तुमरी गारंटी नहीं, फिर हम ढूंढत तुमरी चक्कर में फिर दौड़त हम, फिर तुमका ढूंढत है। नहीं साहब, ऐसे काम गलत। चलो उठाओ, उठाओ, जल्दी उठाओ, चलो निकलो यहाँ से ने। ठीक साहब, जा रहे हैं। चलो भागो। भैया, ये नीला ड्रम वाली वीडियो आपका कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ हमका, ठीक है? अब कमेंट एक करे हो, अपने पूरा पता लिख देहो, ठीक भैया? तो भैया, जो कमेंट पिछले रहे वीडियो पे यहाँ, कोई पर वह आलू बंटवारा वाली पे यहाँ, तो भी कमेंट पढ़े दे रहे हैं। पढ़ दो। ठीक है, तो सबसे पहला कमेंट है नसीम कुरैशी भैया के यहाँ, लिखते हैं, "अजीज भाई, बहुत बढ़िया कॉमेडी है, ऐसे ही बनाते रहो, पर भैया का आधा आलू जरूर बांट के दे देना।" आधा आलू ना हुआ, दे दे नसीम कुरैशी भाई तुम। ये बहुत बेईमान आदमी है ना, ये बेईमानी में बंटवारा में बेईमानी कर लेते हैं। और एक और कमेंट आवा है आनंद प्रकाश भैया केरा, लिखते हैं, "आप लोगों के द्वारा कॉमेडी के माध्यम से आज समाज में हो रही एक दूसरे के साथ बेईमानी करके एक दूसरे के साथ धोखाधड़ी हो रही है, बहुत ही शानदार कॉमेडी के साथ बहुत बहुत आभार।" आनंद प्रकाश। प्रकाश भैया, बहुत बहुत शुक्रिया। आप जो है हमारी स्क्रिप्ट समझते हो, कहानी, हम लोग यह खातिर कहानी बनाए थे ना, आप लोग समझो, मजा लो, यूं नहीं कि ओका गलत तरीके से नहीं समझ लो। हाँ, और आपका यो कमेंट जाना बहुत हमरे लिए बहुत हौसला बढ़ावे वाली काम करते हैं। तो ये बात पर वीडियो के यहाँ लाइक कर दो जितने लोग देख रहे हो। बहुत बहुत शुक्रिया। और अगला कमेंट है सूबेदार पाल जी का। लिखते हैं, "मैं सूबेदार जी पाल जी, जिला हरदोई से आपकी कॉमेडी देखकर हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। आप बहुत आसमान ऊंचाइयों तक पहुंचे।" सूबेदार पाल भाई, बहुत बहुत शुक्रिया आपके। और अगला कमेंट है रविंद्र कुमार जी का, लिखते हैं, "अजीज भाई, मैं रविंद्र कुमार अहमदाबाद से देख रहा हूँ, मुझे आपकी कॉमेडी बहुत पसंद आती है और रहने वाला प्रयागराज का हूँ।" अच्छा, रविंद्र कुमार भैया, बहुत बहुत शुक्रिया, प्रयागराज से रहा था, उसके लिए बहुत बहुत शुक्रिया। और बहुत सारे लोग कहते हैं कि हमरा कमेंट नहीं पढ़ा जाते, हम बहुत कमेंट करी थे, ऐसा नहीं है। हम कोशिश करी थे जो दो तीन वीडियो पे जिका लगातार कमेंट देखी थे तो उका जरूर नाम चुनी थी, ठीक है। अब खाली तुम हाय हेलो लिख दे हो, बढ़िया लगी, नहीं, बढ़िया कमेंट लिखो, उन्हें कमेंट के हम लोग जो है चुनी थे। जहाँ रहते हो, तहसील, जिले के पूरा नाम पता लिखो। हाँ। और तीन चार वीडियो में कमेंट करो, याद हम कर दे तो क्या कहा तो अगले वीडियो में नहीं पढ़ागा। हाँ, यूट्यूब अप करो, फेसबुक अप करो और कमेंट जरूर पढ़ा जाए, ऐसा नहीं है कि पढ़े नहीं, ठीक है? तो तब तक के लिए लाइक, कमेंट, शेयर कर दो, यूट्यूब पे जाके हमारा चैनल सब्सक्राइब कर लो, फन जोयल टीम या फिर अजीज कॉमेडी सर्च करो यूट्यूब।